जाने रमेश। हाँ भैया। जब से ईंटा पे बैठ के झाड़ा फिरे लागे ना, जना घतिया में झड़वा नहीं फिरे। घतिया चमकत रहा। तीन तीन ईंटा जोड़े थी, वही बैठ के फिरी। अब एको दिन आई नहीं रहने। इनका जाना है। अब चला तीन तीन ईंटा जोड़े ले, यहीं बैठ के झाड़ा फिरा जाए। अबे साले। अरे यार, यहीं बैठा है और का, अपन अपन ही हमारी ईंटा जी लिया। ये हमरे पे काहे जोड़त है यार? हम आए ये भैया। अरे कि हमका दे, अच्छा, तू दूसरे जोड़ ला। चला बड़वा भाई है, लई ले। होई तो गत है। हमार होई गा है। हाँ। तू लोग अपन जल्दी जोड़ा और काठी देगा। जोड़ा है भैया। दूसर ले ले, दूसर ले ले। हमारा भैया है भैया। हाँ, इनका और एक आध ईंटवा दे दे। ले, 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 ले जोड़ा। बस ये देख और ले जा। एक और दे दे। ले। बस, बस। चला, बैठा। हमारा जोड़ा। जोड़ लिया? हाँ, जोड़ लिया। चला, बैठा। चला, बैठा। का यार भैया? ए, पहले का कहा था? झड़वा फिरे बैठ गया यार, पनिया कहाँ बा? वाह, तलौना भरा बे यार। पहले हाथ पहुँचावा, देखा हाथ तो ना छुआ, दूरी है ना? नहीं, नहीं, दूरी है। हाथ छू जाए तो चुन्नौ काटी। नहीं, दूरी है। हाँ, ठीक है। ठीक बा। जल्दी जल्दी फिर ला। देखा, अच्छा लागत बा ना? हाँ, भैया। बगिया में इतना ईंटा गिरवाए यही, अब पूरा लड़कन ईंटा बिछाए के ईंटे पे मैदान करत हिन। इनके ससुरन के खेती बारी में नहीं हग पउतेन, वह ईंटा बिछाए के ईंटे पे हगी। देखा, वह हगा तहाँ, रुका रहा तो बताई। भैया, वह ईंटा मालिक आवत है, भागा, भागा, वह लाठी लेके आवत है, भाग। रुका रहा ससुर, अरे रुका रहा, रुका रहा, आवत है, भाई बधिया ले थी। अरे यार, हगवा में गोड़वा हमार चला गया, गिर गए। आ गए ससुर, अरे भाई बधिया।